का बताई, एक्को मिस्त्री ना देखात है राजू। मोबाइलियो बिगड़ गई बा हमार, टचे न काम करत बिया। का भैया मिस्त्री? का भैया? मोबाइल बनवा था? हाँ भैया, बनाई थे। भैया देखा, हमार फोल्डरवा खराब हो गया। एक है। एक खराब हो गया? हाँ। अच्छा। वो दूसरे के मंगनी के मोबाइल लेके आए। एक किनारे धरा। ए, नहीं, किनारे ना रखा। गिर जाए अब भाई। चोर वोर ना होई भैया। नहीं तो छुआ ना एका ना। ठीक बा भैया, वहीं धई दे तू आपन। हाँ। तो भैया, एक बड़ी खर्चा वर्चा आई जाए राजू। कितना? आईफोन है ना? आईफोन 11 प्रो बाटा है। उहे बात भैया। 1.5 लाख का फोन ले। तो भैया, एमे 20,060 रुपया खर्च आए। कितना? 20,060 रुपया। 20,060 रुपया ना? कितना दी तू का नगद? अबे भैया, कुछ एडवांस दे दे, एक डिस्प्लेवा हमरे लगा बा ना है। और ओकरे बाद जौन बा, एक बिहान आया, ओकरे बाद ई बना रहे, लइके जाया। 2,014 रुपया दे दे तुमका, देख ला। ला दे, ला। मारब ईंटा से फाट जाए कपार अब भाई। 2 रुपया में काम न होए, ले, ले जा मिस्त्री हेर लिया कहूँ से। 2,014 रुपया है राजू, एक देखा, निचवा तो लिखा भाई, यो तो देखा। ये 2014 में बनी आई सिक्कवा। कम से कम 1,000 रुपया दे एडवांस, तबे बने ना आए, क्यों हमरी कितना मिस्त्री ना आए ना। जेके मोबाइल एक दाएं बने दे, दोबारा कबो ना आवत हमरे लगे। बिगाड़ देते तो कहाँ से आए? अरे भैया, चलत रहा थे, कैसे आए बिना बिगड़े? लाओ, कुछ एडवांस दे दे भैया। दे यार। लाओ, कुछ एडवांस दे, बता। ले, 500 बा। राजू, ई 500 रुपया तू एडवांस ला, तो फिर 2,014 रुपया और। हम 2 रुपया ना लेब एकदम। ठीक बा? अच्छा, तू 500 रुपया दे है, हाँ? हाँ। नकली तो ना होए? देख लिया। का देख ली, का अपने घरे बनाए होबे, बैंकिए से लाए होबे? अब एक राजू निकलवा के लावत है, या देखा अंगूठा अंगूठा लगवाए के। हाँ, तो ठीक बा, एक काम कर, तू जा, बिहान तोहार मिले। बिहान? हाँ, बिहान 12 बजे आई जाया। 12 बजे? और 12 बजे ना होबे तो इस पे टैक्स लागत भैया। टाइम देख ले कितना बजा था। 8 बजा था। 8:15। हाँ, तो बिहान 12 बजे, आज ना आए। ठीक बा। हाँ, जा, बिहान आया। बिहान आए, लेकिन बनाए रहा। बनाए रहा भैया, 500 रुपया मिली बे। हे भाई, कौनो यार मोबाइल वाला हो, बतौते यार, हमार मोबाइलिया ये बिगड़ गए बे भाई। का भय बा मोबाइलिया में? मोबाइलिया में यार, एक बहुत चीज खराब बा, का बताई? का खराब बा यार? बहुत खराब बा, देख लिया। कौनो दुकान जाना थे? हाँ, एक ठो जाने थे यार, हमहू काल मोबाइल देहे रहेन यार। अच्छा? हाँ। चला देखाओ, वही खिया तो हमहू चला बनवाई दी। एकर तो लकवा कोई ना खुलत बा। अरे यार, जब ये खराब होई, कहाँ से लकवा खुले? हाँ। अब चला देखी, कहाँ बा दुकानिया? यह बाटे मिस्त्री। अरे राजू, ये दुकान खोले हैं, पहाड़े पे बैठा हैं। का भैया? दुकान खोले हैं, पहाड़े पे बैठा है राजू। दो तल्ला के ऊपर। राजू, दो तल्ला के मकान है, ओकरे ऊपर बनावत है। राजू, बहुत बेकार दुकान खोले है, लेकिन कमो काज नहीं सही करत है कि नाय? हे भैया। ए मिस्त्री भैया। ये पकड़ा। यही मारा आईसी, यही निकाले के बा। आईसी निकाले के बा। बस, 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 निकल। अरे माई हो, ई मिस्त्री लागत भैया, हमार मोबाइलियो खराब कर दिया, एक ठी ले है। सीमा वाली सकिटिया निकाले के बा। अरे बस, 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 बस। अरे भैया। बहुत सही बा। बहुत बेकार मिस्त्री है भाई। हथौड़ी आई, जान। ये हथौड़िया राजू, ईंटा आई तो। भैया, तू का करे आए हैं? भाई, मोबाइल बनवावे आए, बने कि नहीं? अरे राजू, अच्छी अच्छी आईफोन ओन हम बनाई थे। भाई, आईफोन बनाया, बनाया हमार। रुक जा, पहले गहकी आए हैं, बात करे जा, बात न करा ज्यादा। अच्छा, ले देखा। का भो भैया के? एक भैया, वो खराब है सकिटिये। ई जो चार्जिंग है पिन। हाँ, हाँ। एक डिस्प्ले खराब बा भैया। कहाँ डिस्प्ले खराब बा? अब भाई चलत रहा। अनिहार बा, देखात नाहीं ना अम्मा। भैया देखा, मिस्त्री के निगाह से देखा, डिस्प्ले खराब बा? ना भाई, यार तू कैसे देखा, हमारे निगाह से देखा। यार इतना बढ़िया भाई। खराब बा। देख यार, भैया, तू कौन आदमी है यार? भैया, खराब बा। ई तो 70 रुपये के मान ले लगबे करे। मान लो 70 रुपये के लग गए। हाँ। डिस्प्ले हमारा खराब ना भैया। हाँ, वो तुम्हारे रिश्तेदार है क्या? कहाँ यार? देखा, डिस्प्ले खराब बा कि नहीं? कहाँ, हमारा डिस्प्ले खराब ना रहा। ये राजू नहीं के देखा था। जा यार, हमारी डिस्प्ले कैसे खराब होई? 1070 रुपया लागे भैया। भाई, तो बहुत बड़ा जादूगर लागत है हमका। जादूगर ना होई। मिस्त्री ना है। मिस्त्री है। मिस्त्री कम जादूगर ज्यादा लागत है भाई। आँखी देखे सामने हमारा मोबाइल फोड़ दिया। अरे यार, राम हो। अरे हमारा मोबाइल याद आ गया। रुक जा। ईंट वाला मार दो भाई हम। भैया, ईंटा उटा से न मारे ना, हम गुम्मा धरे हैं। अरे यार, ई मिस्त्रियो बहुत खराब बा, का बताई, हम पछताई के निकल गए। ए! तू इनका मारा। आज बढ़िया माल मिलेगा। तू कहाँ इहाँ लिया के लेके चला आया, हम कहाँ है? आज बढ़िया। हम मोबाइल दे बनवे ताई। अरे तोहरो वैसे फूंक दिए यार, हमार फूंक दिया, अरे मिस्त्री का मोबाइल दे दिया। कुछ एडवांस दे बे। अरे भैया, मामू बोलिए फूंक दिया है, देखा। कहाँ राजू? ए मिस्त्री। का भैया? हमार बनाया मोबाइलिया। भैया ले, तब तक सुरती उरती खा कुछ, हम तोहार देत हई। अरे ई मिस्त्री एक साथ नशेड़ी। वाह। हम जान ना पावत है। क्या डिस्प्ले है? डिस्प्ले हमार फूंक कहा था, का क्या डिस्प्ले है? वाह, मजा आ रहा है, कितना बढ़िया सीन आ रही है। ओकर कैमरा 100 एमपीएल कैमरा है। पैसवा देबे के कुछ लवा, एडवांस दे, कुछ बनाई। आगे कैमरा 100 एमपीएल, पीछे के 200 एमपीएल। लवा कुछ ए बनाई। मिस्त्री। का भैया? पानी मंगाई ला, पानी ना हम मर जाब। पानी भैया, 100 एमपीएल सुन के। ज्यादा पानी पिए के अगर मन कहे तब भाई तोहरे मुंह में धई देब, आग हो जाए जिभिया तोहर जल। पानी पियासा है। ये मार झंडे पे मार देबे कद्धा। मार सारे मिस्त्री को मार। मार मिस्त्री का सारे का। बहुत खराब मिस्त्री बा। आँखी में पोंछ देब हम। दही ले ना, नकुरिया तहा पर घींच लेबे। अरे तोरे नकुरो मार मोतियाबिंद होइ जाए। नकुरो मोतियाबिंद होइ जाए? और का? यार ना, ई मिस्त्री पागल है यार। तो मारा तोहार नकिया बहिर होइ जाए। भैया देख ले, हम पिन लगावत है सॉकेट और लगावे दे ना, दिमाग डिस्टर्ब होइ जाए, मोबाइल जर जाए तो हम ना बता सके। लाओ ए भैया, लाओ कुछ एडवांस दे। कै रुपया दी? कम से कम 1070 तो देइन बा के। यार पहिले आधा बतावा। लाओ 500 दे। आधा हमरे लगे 500 रुपया है, यह देख लिया। लाओ देखिए। आज तो अच्छा धंधा चलेगा। नकली उकली तो ना होए? देख ले भाई, आँख से देख ले, हमारा मोबाइल जबरदस्ती बिगाड़े यार, तू यार बहुत बेकार आदमी है यार। भैया तोरे नकुरवा में तो मोतियाबिंद भवा, तै का देखबी एका? हमहिन देखी। और टैप लाप बनवा था, टैप लाप। टैप लाप? हाँ, टैप लाप बनवा था। हाँ भैया, हम टैप लाप ना, वो बनई थे। काओ? जौन मोदी देहे रहे हैं, ऐसे टेढ़ के रहत रहा है। सौर ऊर्जवा। किरवा वाला सौर किरवा वाला। हाँ, और उहे उतना ना है। हाँ। तो ये सब नागिन डांस करत होबे। हाँ। हम फेटा डांस करी। यार, ई मिस्त्री ना हो, बड़ा पागल हमका लागत बा भाई। भैया, तोहार मोबाइल जौन बाटे, एका एक काम करा। हाँ। 500 एडवांस दे है ना? हाँ। एका बिहान लइके आया, तोहार हम बनाए रहब। बिहान लइके आए कि जाब तू धैर्य रहबे यार। नहीं। बहुत बेकार मिस्त्री का, हम मीटर मार दे। भाई मारा ना, और रही बात मोबाइलिया बनाओ को बनवाओ ना, तू जाए ऐसे। मोबाइल दिया। हाँ, जा। भाई। ए, अकाउंट पैसा डाले रहे कि ना हमरे? हाँ, डाले रहे। कितना डाले रहे? कितना? हाँ। 1500 कुछ रुपया डाले रहे, 500 रुपया तुका एडवांस दे के गए रहे। तो ये हजार तो है। तो कितना कहे रहा? राजू, 20,060 रुपया हम तोहरे आईफोन बनवाई, 1.5 लाख रुपया फोन है। भाई, हमार मोबाइल हम बा, कौनो मिस्त्री ने, अब लागत हमका सेमरी बाजार जाए के पड़े, ई मोबाइल बनवाए ते ही। भैया, चाहे सेमरी बाजार चला जा, चाहे सुल्तानपुर, इतना तगड़ा मिस्त्री न मिली है। जवन जवन हथौड़ी धरे हैं ना, देखा था? एलबीएम का हथौड़ी है, कौनो मजाक? अरे भाई, अभी हमका सेमरी बाजार न बने, सुल्तानपुर जाए के पड़े। देखिए, हमार मोबाइल देखिए। देखा, तोहार बहुत मस्त बनी बा, इसके बात में ना आया। तोहिन देख हमार देख ले यार, फोंक दे यार, देखा था डिस्प्ले खराब होइ गई है। चौक। हमार डिस्प्ले फोड़ डारे। एका मार सारी का, एका मार। धर मोबाइल, बस। मोबाइल, मोबाइल धर। एका मार। अरे भागे दे, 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 भागे दे। अरे भाई, अरे भाई, भाग, भाग, भाग। मार, अरे रपट।